जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाईं, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। भागी बाबू जल्दी जल्दी, नाहीं हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाए। पता है न पाएन कि बड़की भौजी आवती हैं, नाहीं दुइ दिन पहलवे निबुक गए होइत। पता है हम्मे, अउते हुए सबसे पहले हमहीं से मिले के कोशिश करिहैं। उनके गलती थोरो है, मेहरारून के इरखा दाजी महिया हम पीस उठब, हाँ नाहीं तो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग गोसाई। का हो लालमन बाबू, ई कहाँ हाली हाली परक भाजे हो? जान परत है भूत प्रेत पीछा किहे हैं। किहे तो नाई है भैया, लेकिन कह सकत है हमार ई गाँव छोड़ब बहुत जरूरी है। लेकिन यार, तू तो कहत रहो फरवरिया तक रुकबो, तोहरे सारे के बियाह परा बाटे, तो ई का हुआ दिसंबर में भागा जात हो? रुकबे तो रहेन भैया, लेकिन बम्बई से सेठ के फोन आइ गए, अर्जेंटी में बुलावत हैं, जाए के परे। नौकरिया जरूरी है, रुपयवा लगा रहे तबे सार ससुरार बना है, और जो नौकरिया चली गए ना भैया, ना केउ सार ना ससुरार, केउ बात ना पूछे, समझ्यो? उ तो सही है भैया, रुपया पैसा बहुत जरूरी है, लेकिन 2 साल बाद आए रहो, कम से कम तुम्हें 5-6 महीना रुके के चाहत रहा। हमार घड़ियो न देवायो, कहो रहा खरीद दियब। तुहें घड़ी के परी है, हियाँ हमार एक एक मिनट भारी परत बा, समझो? अब हमें चले दियो बाबू, बाकी बात बाद ही महिया किहो, फोने बतवावा जाई। अरे तो कहित है ना भैया, तू 5 मिनट रुको, अब्बे हम गड़िया लेके आइत है, छोड़ दियब तुहें, पैदल कैसे जाबू? तू ना यार बड़ा नसुडहा हो, एक ठो रिक्शा हरिया से आवत रहा, तू से बतवा देखिस, उहो चला गए, भागी नाहीं हमहू चला जाब। नाहीं तो जितने हम जल्दी भागे कोशिश करी थे, उतने पता नाहीं कहाँ कहाँ से मनई आया पिछुआ लियत बाटी। अरे लालमन भैया, कहाँ भागा जात बाटो बिना हमें होटलवा में खनवा खवाए आए? सोची थे एक दाईं बम्बई में खवाए रहो, अब एक दाईं यहाँ खवाए दियो। भौजी, तो तू बम्बई से कहिया आयो? तू तो कहत रहो कि अब बम्बईये में रहबू, कहूँ न जाबू। उ सब छोड़ो, पहले तू हमें ले चलो होटल में खाना खवाओ। अउतो की चप्पल हमार टूट गए, चलो चप्पलवा खरीदवाओ। भैया कहत रहे कि अम्मा चलो तोहार चप्पलवा खरीदवाए दी, हम कहेन रहा दियो भैया, अब गाँव चलित बा, लालमन चाचा खरीदवाए दीहैं। भौजी, आज नाई ना, एक किस्त महिया जब लौटब तब लई चलियो बजारे, जौन मेर तोहार मन कहे वही मेर चप्पल खरीद लियो। मने इनका देख लियो, भूख हमरे अबहीं लाग बा, खाना साल भर बाद खवइबो, एस थोरो चले, हाँ नाई तो लई चलो यही लगते। ई का होत है भैया, केस चप्पल, केस होटले खाना, हमरे तो कुछ समझिए में ना आवत बाय। भौजी हो, जौन भूला चूका भय है, ओकरे लिए हमें माफ कर दियो। सही कही थे भौजी, हम अपने मने कुछ नाई कहेन है, कहुआवा गयन है। मलकिन हमरे कान्हे बंदूक धरे रही, डर के मारा जौन कही हम कही दिहन। मने तू दूध पीता बच्चा हो कि जौन तोहार मलकिन कहिए उहे करबो? अरे कुल तो ठीक रहा, इरखा दाजी भैया भिखियो मंगवाए दिहिन, शर्म नाई लाग तोहरे? मलकिन कहिए कुआं में कूद जाओ, कूद जाबो। अरे कहेन तो भौजी नाई अकिल काम किहिस, जौन वो कहत गई तौन हम बोलत गएन, लेकिन अब हमरे अकिल आई गए बाटे, बिना सच्चाई के हम केहू कुछ न कहब। तब्बे हम कही ये सार काहे इतने हड़बड़ी महिया भागा जात हैं, अपने गाँव के इहे वो है भौजी, केउ केहू का आगे बढ़त देख नाई पावत। भौजी हो, अब हमें चले दियो, नाई हमार गड़ियो छूटी जाए, बड़े मुश्किल से टिकट मिला है। हमें पहलवे से शंका रहा, तू जैसे जनबो हम आइत बा तुरंत गाँव छोड़ के भगबो। यही नाता देखो बम्बई से अउते हम पहले तोहरे लगे आए हैं, पानी पत्ता नाई पियन। हम सोचेन चली लालमन से कही लई चले अपन होटले में खाना पीना खवाए दिए, बड़ा पैसा भय बा उनके। अरे नाई भौजी, गलती होइ गई, माफ कर दियो, हम तुच्छ प्राणी गरीब आदमी, हमरे कहाँ रुपया है। छोड़ियो ना मोटका भौजी, आज ये सार खर्चा करे, हम तो कही थे खाली तू ही कहे, घर भर जाओ इनके साथे होटल में खाओ पियो। अरे यार, तुहें हमसे कौन दुश्मनी लाग बाटे? तोहार हम का बिगाड़े हैं, आगी में घिउ डारत हो? भौजी हमें बहुत महात ही, अपन गेदहरा समझ के माफ कर दी हैं। अरे अब हमें चले दियो भौजी, नाहीं पैसवा हमार बर्बाद होइ जाए। समझा करो भौजी, बम्बई में रह के आवती हो, तुहें पता है कितने मेहनत से रुपया कमाई जात है, मनई के पसीना छूटी जात है। भौजी तू एकरे सारे बात ना आयो, मतलब बताओ यही मेर के केकर बेइज्जती करत है? अब ई बात गाँव से बाहर लीक होइ जाए, सोचो कितनी बदनामी हुई। अरे अपने गाँव महिया नाई, दो चार गाँव महिया ये बात के चर्चा है कि राजकिशोर बम्बई में बड़ा रुपया कमात हैं, और जे जाने कि उनके महतारी भीख मांगत ही, सोचो सोचो दादा, कितनी बदनामी हुई। हम कही थे ना झिंगुर, हमरे और इनके झगड़वा में तुहे काहे इतना इंटरेस्ट है? अरे हमें जौन कहे सुने खोए कहा, तू काहे इतना परेशान हो, हाँ नहीं तो? हम तो बस भौजी तुहें आपन मानी थे, यह नाता कहत रहेन है, तोहार बेइज्जती जान लियो हमार बेइज्जती। हमार तो यह मना कहत बाय ना कि यह जुतवा निकारी, इन्हें सार का 100 जूता मारी। नहीं, तू हमें आपन न मानो दादा, हमें आपन माने वाला बहुत मनई परा है, तू जाओ खाली अपने परिवार का आपन मान लियो। और कहो मोटका दुलहिन, बम्बई से कहिया आयो? आजे आयन है काकी, पतोह बेटवा नाती सब आए बाटे, आयो कहियो पतोहिया नतिया देखे। हाँ, आइब काहे नाई दुलहिन, अबहीं तो पतोहिया तोहर सौरी में हुए ना। अरे काकी, कहाँ घर मा गेदहरा भय रहा जौन सौरी बैठे, वो बम्बई मइहाँ भय रहा है, ये तो कुल साफे बाय। हाँ, अब आजकल तो इहे हुआ था दुलहिन, अस्पताल मइहाँ गेदहरे होई जात है, सौरी न सौरा। हमरे सबके जमाना में मेहरारू सौरी बैठत रही। जब तक ये दुनो जनी बातिम बाझही, तब तक भरे महिया हम नौ दुई ग्यारह होइ जाइत है। कहाँ इतना जल्दी हम गाँव आवे वाला हैं? ऐ साल दुई साल महिया लौटब, तब तक भरे महिया काव कहन रहा, काव नाई, कुल भौजी भुलाइ जइहैं। वैसे दुलहिन, तू हियाँ काव करती हो? अरे काकी, नहीं, लालमन से थोड़े हिसाब किताब करे के रहा, उहे आए हैं ना। आए, लालमनिया कहाँ चला गए? लालमन भाग लिहिन भौजी, अब हिसाब किताब खतम। आज भागी गए, कहियो न कहियो तो लौट के अइबे करिहें, गउँवा थोड़ो छोड़ दिहें, तब हम उनके बताइब। चलो ठीक है काकी, अब हम चलित है ना, अबहीं हम पानी पत्ता नाई पिए बाटे ना। ठीक है बच्चा, जाओ, हमहू जात रहेन तनका दुकानी पे सौदा लावे, पतुआ हमरे खाना बनावे बैठी है, नोन ओराई गए। अब जब बहरे निकरिन हैं बहिनी, थोर बहुत घूम घाम लियब तब घरे जाब। चिंता ना करो मम्मी, एहमे कौनो दिक्कत नाई है, सब हमार बहुत ध्यान दियत है, हमार तो मन कहत है यहीं रही। और तोहार सास वह कैस हई? मम्मी जी तो हमार बहुत ज्यादा ध्यान दियत ही, उनके मेर सास रहे तो महतारी कमवे नाई है। हाँ भाई, काहे नाई, अब तो तू सास वाली भइन बाटियो, 10 दिन होइ गए ऐसे गए, एको दाई अपने मने फोन नाई किहू, आज हम कहियन तब बतुआत बाटियो। दुलहिन, ए छोटकी दुलहिन बम्बई वाली, कहाँ हयू? हाँ मम्मी जी, कहाँ, इहे बैठी हैं। का भे बच्ची, तोहार मम्मी जी आई गई? हाँ मम्मी, हम फोनवा रखी थे ना, तोसे बाद में बतुआब। का करती हो दुलहिन? का करब मम्मी जी, केउ हमें कुछ करही नाई दियत, सोचेन सब यहर वहर बाझ बाय, लाओ खाना बनाई ली। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, बपई, के कहिस तोसे तू खाना बनाओ है? का करे खाना बनावती हो? हमसे केउ कहिस नाई है मम्मी जी, हम अपने मने बनाइत है, दिन भर बैठे बैठे कचाई जाइत है, सोचेन लाओ खाना बनाई दी। बताओ ले हाल दादा, इहे हुए इनके सबके उतीरा, सौरही दिए लइके खाना बनावती है। हैं, लड़का हुआ कि इनके देह में खून नाई रहा, कितनी मुश्किल से जान बची है, सब इनसे काम करावत बाटी। अरे ऐसे तो अच्छा रहा कि हम बम्बइये में रही होइत, हियाँ अइबे न करित, नाई तो। अब बड़ी जनी कहाँ गई? मम्मी जी, दीदी कपड़ा धोवत बाटी, झिनके के पियर झरत रहा, बहुत ज्यादा कपड़ा निकरा है, परेशान है बेचारो। उनके गुण हमरे समझ में आवत है दुलहिन, जब से तुहे देखे ही रोज नवा नवा नौटंकी चालू है, कहियो झिनके के पियर झरे, कहियो उनके झरे, इहे सब होत बाए। अरे एक आध महीना तो आराम करे देती, ओकरे बाद काम करही के बाटे, कहाँ तू भागी जात बाटियो, हैं नहीं तो। अरे जाए दियो मम्मी जी, केहू कुछ कहे के नाई चाही, कहाँ हम बहुत काम कइ दिहन, खनवे तो बनाएन है। मने कम मनई के खाना रहत है, 10-12 मनई के खाना बनावे पड़त है, इतना लेहड़ा भर पिसान साने बैठी बाटियो, हैं, कब तक रोटी सेकबू? का भे मम्मी जी, काहे चिल्लात हयू? यह देखो, आई गई महारानी, कहत बाटी काहे चिल्लात हयू? अच्छा, गलती होइ गई अम्मा, काहे फूल बरसावत बाटी हो? का होइ गए, कौन गुनाह कइ दिहन? जबान तुम्हारी बहुत तेज चल रही है दुलहिन, तू हमें ई बताओ, हम इन्हें हियाँ लाए बाटन तोहार रसोई संभारे खरती? हैं, ये बैठी खाना बनावत बाटी, तू ये जुनिया कपड़ा लेके बैठ गई, अरे खाना पीना बनाए लेती, दोपहरिया में आराम से कपड़ा धोआ करती हो। पहली बात तो ई है अम्मा, हम उनसे एको दाई नाई कहन कि तू जाओ खाना पीना बनाओ, अपने मने आई है। ऐ हम तो कहत रहन कि छोटका तू रह दियो, खाना ना बनाओ, नहीं तोरे मम्मी जी का बेकार लाग जाए। ऐ नाई मानी, एमा हमार कौन गलती है? और दूसरी बात क्या है? और दूसरी बात ई है अम्मा कि चूल्हा चौका बर्तन खाना कपड़ा कुल हमरे नाव नाई लिखा बाटे, घर में औरो मनई है, सब बनाए सकत हैं। हैं, बाबू के तबीयत नाई सही है, पेट झरत है, दिन भर संडास पेशाब करत बाटे, दौड़ दौड़ जाई उन्हें शौचाई, नहुआई धोआई कि खाना पीना बनाई। मम्मी जी, आप झूठे रिसी परती हो, कहेन तो हमें केउ नाई कहे रहे, हम अपने मने खाना बनाइत है। दीदी के देखो, झीन भरे गेदहरा बाटे, दिन भर ओका खिलावे बोलावे, घर के काम करे, कितना काम करिहैं अकेले। हैं, उन्हों के थकान लाग जात है, मनई हुए। का होई गे जिज्जी, काहे बोलती बाटियो? अरे देखती हो बहिनी, बम्बई वाली दुलहिन बैठ के खाना बनावत बाटी, सबसे कहेन कि अबहीं उनके शरीर में कमजोरी है, उनसे काम न करावा करो, हैं, लेकिन केउ नहीं समझत। चलो ठीक है, और केउ समझे चाहे न समझे, लेकिन इनके तो देवरान हुए, इन्हें तो समझे चाहिए, यहू नहीं समझती। ठीक है बहिनी, हम जानित है, सबके अड़िंगई देख लिहन, अब से हम ही ध्यान दियब, सबेरे खाना पीना बनाए लीन करब, झंझटे खतम। बड़की दुलहिन, जब तुहे खनवा नाई बनावे के रहा बहिनी, बताए देती, हम ही बनाए लीत। ऐ, अब हम तो जानी कि बड़ी जनी बनावत बाटी, यही नाते हम चुपाई मार के सिलाई करे लागेन। चाची हो, हमरे लड़का के तबीयत नाई सही बाटे, रात भर पेट झरा है, तमाम कपड़ा निकरा बाटे, ठंडी महीना है, जुनिया ना धोए सफाई दियब, ऐ तो हम कब धोइब? जानत हो घाम वाम नाई निकरत जल्दी। बहिनी हो, आज तो तू कपड़ा लत्ता दुपहरिया में लइके बैठत ही, आज ये जुनिये धोए लागियो। ऐ चलो ठीक है, धोत रहो, कौनो बात नहीं, लेकिन एक दाई बताए देती कि चाची हम कपड़ा धोए जाइत बाए, ऐ खनवा बनाए दिहूँ। अब बताओ, ओका बेचारी के हियाँ भीतर छुआए दिहूँ। अबहीं सवा महीना गेदहरा नाई भय बाटे, तनका कथा बाता होई जाए देती, तब छुअती भीतर, है नहीं तो। कैसे बताए दी खनवा बनाए लियो? अब्बे जो हम एको दाई कह देवे कि चाची जाओ खनवा बनाए लियो, हम कपड़ा धोए जाइत बाटे, सब जनी बवाल कर डरती हो। ऐ इहे कहती हो कि सास कहीं अड़होत बाटी, खाना बना कहती हैं। अई यही मियर ना बोलो बहिनी, हम तुहे कहिया ई कहे जाई थे कि सास कहिया अड़हत बाटियो? अरे हमसे एक दाईं कहि दिहे होतिउ चाची खनवा बनाइ लियो, छोटकी से नाई ई कुल करवावे के रहा। अभी 1.25 महीना के धरवा होइ जाए देतिउ। का होइ गे भीतर छुइ लिही, कौन आफत आइ गे? जब 3 दिन के गेदहरा लेके हुआँ बम्बई से नाचत आइ सकत ही तो भीतर छुए का होइ गे? हाँ, नाई तो सब जनी मिलके ओकरे जीव के लगाए दिही, पीछे पड़ गई, ओकर मनई जीव होबे न करे। अरे 5 साल से उहे बेचारी सबके सेवा करत बा, बनावत खावत बाटे, आज बेकार होइ गे। तू जा दुलहिन, जा बच्चा, तू आपन काम करो, आपन जौन है गेदहरा देखो, चिल्लाए दियो इनके सबका। आजी हमें खाना पीना बनावे नाई कौनो तकलीफ बाटे, लेकिन तुहे हम पहलवे बताए रहे, झिनके के तबीयत नाई सही बा, हमरे हरारत लागत है। चुप रहा बच्चा, तू जाओ अपन काम करो, इनके सबके सामने इतना एक्सप्लेन करे के जरूरत नाई है। कहूँ का जज ना हुए दोनों जनी कि तुहे फांसी चढ़ाई दीहे, है नहीं तो। छोटकी दुलहिन, तुहू जा आराम करो, खाना पीना बने चाहे ना बने, यही ठंडी मइया हियाँ बैठे काम नाई है। दुलहिन, दोनों पतोहिए तोहरे हुए बच्चा, यही मेर ना करो कि घर बर्बाद होइ जाए, समझियो? एमा घर बर्बाद करे वाली कौन बात है अम्मा? अरे वह गाँव मइहाँ रही बाटी, यह के रहन सहन जानत ही, इन्हें वही कुल सिखावे के परे। बताओ, बम्बई से लेके चली आए, अब्बे जो इन्हें कुछ होइ जाए, इनके माई हमही कहिया बोलिहे, का जान लियो। पतोहे तोहार हुए बहिनी, जस मन कहे वस राखो, हमार का जात बाटे, हम आपन जिम्मेदारी पूरा किहे हैं। आए, अब तोहरे सबके नंबर है। छोटका दुलहिन, तू लावा बहिनी, हमें चाय बनाए के दे दियो, हमार मूड पिरात बा, हम आज खाना ना खाब। ऊ काहे अम्मा, रिसियाई गयो का? रिसियान नाई हन बच्चा, हमार तबीयत नाई सही लागत बाटे, कम से कम एक मनई के खनवे बनावे से बची जात जाबू। हैं, जाओ, जौन है चहिया बनाए दियो, ज्यादा बहस ना करो। कानी कौन मेर के सब घर दुआर देखिहे सुनिहे दादा, पतोहन का नाई संभार पावत बाटी। हैं, बताओ, दोनों पतोहे नहीं कहे हुए, यही मेर के दुई अखियाही करत ही, साफ साफ पता चलत है। हैं, जब से इन्हें बम्बई से लेके आए बाटी, न ओकरे बेचारी के लगे ये जाए बैठे उठे, हैं, न गेदहरा कहिया छुए छिरके, पता नाई कौन इनके उलाग बाटे। बिना मतलबे ये सब बहस करे लागत ही। बताओ दीदी का केतना बेकार लाग हुए। करे छोटकी, ललका का करत बाटी, वे नाई दिखाई परी? पता नाई जिज्जी, हमरे जान मइहाँ अबहीं सोते हैं। हाँ भाई, काहे नाई सोए चाहबे करी, अब कौन दिक्कत बाटे? अब तो घर में काम करे वाली आई नहीं है, पहिले बड़की पतोहिया करत रही, अब छोटकी करे। अरे जिज्जी, ऐसन बात नाई बाटे, बड़की छोटकी वाली बात नाई है, हमें लागत है तबीयत नाई सही है। हाँ हाँ, सबके एक सथवे ओबा परा बाए। हे दुलहिन, तू जाओ ना बच्चा, अपने कमरा मइहाँ आराम करो, गेदहरा अपन लेके बैठो, लाओ रोटी वोटी हम बनाई लीत है। ठीक है चाची, जाइत है। देखो कितनी कामचोर है, केस टप्प से कहत बाटे कि ठीक है चाची हम जाइत है। हैं, एको दाईं इहो नहीं कहती कि रहे दियो चाची हम बनाए लियब। का करी अम्मा, इन्हें केतनो कहा सुनो, ये घरा छोड़बे नहीं करते, हीला नहीं चाहते हैं से। हाँ, नाही, जब से देवरान का बम्बई से लेके आए बाटी, बूढ़ा उन्हीं के आगे पीछे लाग रहा थी। हैं, एकदम बदल गई, ना हमार कौनो ध्यान है ना बेटवा के। नाई अम्मा, देवरनिया में कौनो कमी नाई है, जौन नाई है ओका हम ना कहब। वो तो हरदम हमरे पीछे परी रहत है, दीदी ई ना करो, ऊ ना करो, बाबू के ध्यान दियो, हैं, खाना पीना कुल के ध्यान दिया थी। कमी हमरे बुढ़िया के अंदर बाटे, ऊ दुई अखिया ही करत है। दीदी, ए दीदी, आई जाई? हाँ, आओ रे छोटकी, तोहरे घर दुआर हुए बहिनी, पूछे वाली कौन बात है? नाई दीदी, हम सोचेन ना, पता नहीं कैसे बतुआत बाटी हुए, ऐसे बिना पूछे आई जाई, बेकार न लागे। कैसे बतुआब छोटका, कहाँ तोहरे मर्दे खान हमार मर्द बम्बई कमात है कि फोन करब हाल चाल लियब। हाँ, यही अम्मा हमरे हुए गाहे बेगाहे फोन कइ दिया थी, महतारी बिटिया एक दूसरे के हाल चाल लइ लीत है। अच्छा तो हम चली थे ना दीदी, बतुआए लियो, बादी में आइब। अरे बैठो बहिनी, बतुआए भेन, हाल चाल होई गए, अब और का बतुआब? अम्मा हो धरी थे ना, बादी में बतुआब, फोन अपने कइ लीन करो अम्मा, हमें ना अगोरा करो, ना अगोरते रह जाबू। हाँ, और कहो छोटका, कौनो काम है का? नाई दीदी, यह समय कौनो काम नाई बाटे, कामे का है, घरे तो काम ओराबे नाई करत। दीदी, झिनके के तबीयत कैसे है? ठीक है बहिनी, आजी लेके गए बाटी, कहूँ घुमावती हैं। अरे दीदी, यह बहुत ठंडी बाटे, घर ही में रखा करो, यहर ओहर घुमाओ ना। घर ही में तो रहा थे बेचारा, हरदम कचाई गए रहा, रोवत रहा, छिनछिनात रहा, तब आजी कहीं कि लाओ हम लेहे जाई थे घुमाए लाइब। और दीदी, हमसे रिसियान तो नाई है, कई दिन से बोलबो नाई करती सुतारे। नाई रे छोटकी, तुहसे का रिसियाब बहिनी, तू हमार का बिगाड़े हो? अरे कामे में रही थे ना बहिनी, यही नाता ज्यादा नाई हम बोलित बतुआइत। नाई हम सोचेन ना दीदी, अम्मा हरदम बोला करत ही, कौन पता रिसियान न हो। नाही दादा, तुहसे काहे रिसियाब बहिनी, जैसे हमार छोट बहिन वैसे तू हो हमरे लिए। अब अम्मा के का है, अम्मा हरदम बोला करत ही, अब तो हमार आदत होई गए। दीदी, हमें गलत न समझू, ई न सोचू कि हम अपने देही पर के उतारन दीत है। का है ना दीदी, हम साड़ी वाड़ी पहिरित नहीं तो ई चार पाँच ठो साड़ी हमरे लगे परा रहा। हाँ, तो हम कहन कि लाओ दीदी का दे दीवे पहिरत ही। एम्हा इतना संकोचाए वाली कौन बात है रे छोटकी, अपने देवराना जेठाना मइहाँ सभे एक दूसरे का पहिरत ओढ़त है। हाँ, लेकिन तो बहिनी हो, हमें दिए से पहले तुहे एक दाईं अम्मा से पूछ लिए के रहा। अम्मा से का पूछी दीदी, अम्मा का बताइए, सड़िया हमार हुए, हमार जेका मन कहे तेका दियब। नाई बहिनी, अम्मा बहुत बवाल करत ही दादा, अब इहे कहे कि हम तुहें बहलाए फुसलाए के तोहार कपड़ा लत्ता लियत हन, हैं, तो हमें नाई नीक लागे। का है ना बहिनी, चाहे नीक चाहे बेकार, थोर ढेर चाहे जौन बाटे, तौन हम अपने मइहाँ खुश हन। तू ना दीदी अम्मा का लइके एहमे ना सोचो, अम्मा एतनो बेकार नाई बाटी। बेकार रही नाई बहिनी, अब होइ गई। अच्छा, देवराना जेठाना प्रेम जागा बाटे, साड़ी बटौहल होत है। हैं, हमरे सबका एको दाईं नाई देखाई कि हाँ चाची हमरे लगे साड़ी परा बाटे, लिए क होए लइ लियो। केस लाए ही चुप्पे महिया अपने जेठान का दियत हई। और दुलहिन का करती हो दोनों जनी? आइ गई मंथरा माई, जो इन्हें पता चलि जाए कि छोटकी लाई बाय हमें साड़ी दिए, तुरंत जइहें अम्मा के लगे पहुँचिहें आग लगावे। कहूँ नाई चाची, बस इहे आए रहन दीदी के लगे बैठे, हम कहन लाओ तनका दोनों जनी अपन बैठी बोली बतुआई। वस तो दीदी हरदम कमवे महिया बाझ रहत ही, इनके लगे टाइमिये नाई रहत, हम कहन लाओ हमहीं चली इनके कमरा में बैठी। देखा इनके कैसे हमें पढ़ावती बाटी, बम्बई के बिटिया हुए न बहिनी, छोटकी ज्यादा चापटर है, बड़की तो खाली घुरमुसही बाय। और चाची तू हियाँ कैसे देखाए परिउ, कौनो काम है का? नाही बहिनी, कौन काम बाटे, बस ऐसे जात रहन, तोहरे दुनो जनी का बोलत बतुआत सुनेन, हम कहन लाओ तनका हमहू चली देखी का हुअत बाय। देख लिए अच्छे से तब तो जइहें चुगलिया करिहें। का भई बड़की दुलहिन, कुछु कहती हो का? नाही चाची, हम काव कहब। चलो ठीक है बच्चा, तोहरे दुनो जनी बोलो बतुआ, हमहू चली तनका अपन कुछ काम कइली। हाँ हाँ, जल्दी जाओ चाची, नहीं अगिया लगाओ, कमवा तोहार पछर जाए। अच्छा छोटका, तू हमें ई बताओ, चाची से ई काहे नहीं कहो कि साड़ी दिया रहे हूँ? एक महीना होइ गए हमें हियाँ आए दीदी, इनके दोनों जनी का अच्छे से जान गए बाटेन, पढ़ी लिखी हैं, अनपढ़ गंवार नाई हैं, मनई देख के पता चलि जात है कि कौनी मेर के है। चलो बढ़िया है बहिनी, कम से कम तुमसे इनके सबके लागे ना। अच्छा दीदी, अब हम जाइत है अपने कमरा महिया बैठब, बाबू कहिया वहीं अकेले ओलारे हैं। हाँ हाँ जाओ बहिनी, नहीं हरी हरी ढनगे वनगे कहूँ गिर पर परिहें, तब तो जान जाओ कि अम्मा बवाल कइ दीहैं। देखत ही हो बहिनी, लाई साड़ी कपड़ा दई गई, हम नहकारियो नाई पाएन, लेकिन डर के मारा पहिरहु के मन न कहे। तुझे देख देख जीना, तुझे देख के है मरना, मैंने ये जिंदगानी संग तेरे बितानी, तुझ में बसी है मेरी जान, हाय जिया धड़क धड़क, जिया धड़क धड़क जाए। आहा, हमार नाती केतना सुन्नर लागत है बहिनी, जसत बाढ़त बा ओसत रंगा और सफान जात है। तुही भैया, तुही हमरे कुल के नाव रोशन करबो, दरोगा बने हमार नाती। काहे हो मोटका, खाली इहे नतिया सुन्नर बाटे, इहे तोहरे कुल के नाव रोशन करे? अरे बड़कौ नतिया अपने सबके हुए हैं, उहो तो सुन्नर है। हमरे ई नाई समझ में आवत, जब जब हम अपने नाती का लइके बैठी थे, खेलाइत बोलाइत थे, तोरे घर भर काहे उखड़ पड़े थे, धस जात हो, हैं? तोरे सबके ईरखा समाई जात है। अरे का हम नाई जानित कि उ नतिया हमार हुए? हमहू जानित है सुन्नर बाय, नीक बाय, हैं, देखनऊ सहे कुल है, लेकिन का करी, अब जेका लइके बैठी है ना, ओका बखानित बाय, कहित है, मुँह से निकल गए तो लाओ, लाओ, मुँह पर ये टेप चिपकाई दियो, नहीं सिल दियो सुई धागा लइके। देखो मालकिन, तू चाहे एह नतिया के लइके बैठो, चाहे वह नतिया के लइके बैठो, हमें बेकार उकार नाई लगत, जानियो कि नाई, खाली हम तुहें समझाइत है, हैं, तनिका अपन रवैया बदल लियो, नाई तो घर द्वार विध्वंस कइ देबू। अच्छा चला जाओ भाई, चला जाओ, ऐसे अपने कामे पे जाते हो ना, चला जाओ, नाई कौनो चीज उठाए के मारा मुड़ा फूट जाए। अरे जिज्जी, ए जिज्जी। यह देखो, पहुँच गई मेखना जिज्जी जिज्जी करते, आग लगावे आए हुई। हटते हो बड़े जने, का अगवा खड़ा बाटे, अब छुई उठे तब वह कहबो कि हमार खर्चा करवावत ही। कौआ एस मुँह बाए खड़ा ना रहा, जाओ अपने कामे पर, यहाँ खड़ा होइके मेहरारून के बात ना सुनो, पंचायत सुने खरती खड़ा बाटे। अच्छा, एकर मतलब तू मानत बाटी पंचायत करे जाती हो? जात है ऐसे कि अरे जाइत है दादा, जाइत है। जिज्जी, नाती खिलावती हो? हाँ बहिनी, बड़ी ठंडी होत है ना, घाम निकरा बाटे, यही नाता हम कहन लाओ तनका यही घामवा में लेके बैठ जाई। नहीं नहीं, ठीक है जिज्जी, तू हियाँ बैठ के नाती खिलाओ, पतोहे तोहार तुहें खिलावे। का होई गे बहिनी, काहे यही मेर बोलत बाटियो? बतावा तो नाई चाहत रहन जिज्जी, लेकिन सोची थे बताए दी, नाई बादी महिया तुहू हमही के दोष देबू। ऐ कहबू कि जब जानत रहू बतायो काहे नाई। अरे दादा, का जानत ही बहिनी, का बतावे के है? जिज्जी, तोहार दोनों पतोहे तोहरे चोरी चोरी बहुत खिचड़ी पकावत बाटी। ऐ वही ये देखेन है, छोटका गई रही है, तीन चार ठो साड़ी लइके बड़ी जनी का दिही है। अरे तो बहिनी हो, साड़ी दे दी, एम्हा कौन बड़ी बात होई गे? का हमरे सब नाई एक दूसरे का दियत लियत रहन है? दियत तो रहन जिज्जी, लेकिन बूढ़ा जानत रही, उनके जानकारी महिया समझू कि नाई, चोरी चुप्पे नाई दियत रहन। ऐसे आज चोरी चुप्पे साड़ी कपड़ा दियत बाटी, बिहान कहिया गुट बनाई के तुहे घर से निकार दिए। बहिनी हो, इतनी हिम्मत केहू के नाई बा कि हमें घर से निकार दिए। जे घरा बनवाए बा तेकर तो इतनी हिम्मतिये नाई बाटे, उनके दुनो जनी के कौन औकात है? हैं, दिए दियो जौन दियत बाटी, आपस महिया प्रेम व्यवहार से रहे, अच्छे है। मोटकना हो, दिन भर इन्हीं का लादे रहत ही, तनका बड़क्यो नतिया कहिया खेलाए बोलाए लीन करो, उहो तोहरे हुए। अरे अम्मा, वो बड़ा बाय, तनका कहिया फिरत बाटे, ई झीन बाटे, अबहीं एकर देखभाल के ज्यादा जरूरत है। हैं, जानत ही छोटकी दुलहिन कौनी मेर के बाटी, उनके अबहीं लड़का बच्चा संभारे नाई आवत, ए नाते तनका ध्यान दीत है। हैं, और का वो छोट रहे, उन्हें नाई देखत रहे न? देखत तो रहबे किहू है दुलहिन, यही नाता तुहें याद देवाइत बा कि उहो नतिया तोहरे हुए, तनका ध्यान दियो। देखत है बहिनी, जेका देखो ते हमरे पीछे परा बाटे, बड़के का देखा करो, बड़के का देखा करो, हरदम छोटके के लिए बैठी रहती हो। ऐ बहिनी हो बताओ, ई अबहीं छोट बाटे, एका ज्यादा देखभाल के जरूरत है, ना तो लइके बैठी रहित है। और वो है तनका अपन बकैया चलत है यार, वार सबके मुँहे लागे लागे, ऐ खेलत कूदत है। जाओ दादा, हमरे घर मा ना ये सब अपने फूट डार दिए सबके बीचे में। भैया बहिनी लोग, आप सबका आज के वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। हम चलित है दुलहिन, लेकिन जौन बतिया कहेन हो पहर तनका ध्यान दिहू। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, हम ध्यान दियब, चली जाए, लेकिन चलो पहले अपने कमेंट करे वाले भैया बहिनी लोग का नउआ ले लीन जाए। सानिया शेख बहिनी, रेनू राणा बहिनी, सुनीता मेहर बहिनी, कृष्ण भारती बहिनी, शुक्ला गुड़िया बहिनी, मिथिलेश तिवारी बहिनी, प्रतिभा बहिनी, अर्चना उपाध्याय बहिनी, आकाश जायसवाल भैया, सुशील तिवारी भैया, चांदनी तिवारी बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। माया नारायण बहिनी, सुनीता सिंह बहिनी, राधा देवी बहिनी, मुस्कान कुमारी बहिनी, दिनेश राम भैया, राजकुमारी सिंह बहिनी, मुन्नी बहिनी, उर्मिला मौर्य बहिनी, शुक्लावती शर्मा बहिनी, डिम्पल गौड़ भैया, वंदना विश्वकर्मा बहिनी, कंचन सिंह बहिनी, पूजा राज बहिनी, गंगा जली बहिनी, दीपिका गौतम बहिनी, बबली फरमान बहिनी, सोनी कुमारी बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। मन्नू शर्मा बहिनी, अंतिमा गौड़ बहिनी, रंजू यादव बहिनी, शिवकांत विश्वकर्मा भैया, नागपुर से मालती बहिनी, मीनू देवी बहिनी, तनु शर्मा बहिनी, रमा शुक्ला बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। I love Mohammad की आईडी से कमेंट आए है, केला यहाँ बहुत अच्छा होता है, बड़े बड़े होते हैं, इसके लिए भुसावल बोलते हैं। बहिनी हो, आप कमेंट में ही आपन नाव लिख दियो, जोने आपके नाव ले सकी, और ऐसे वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपका बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद इरफान भैया, नसरीन शेख बहिनी, सचिन सिंह भैया के आईडी से अनीता सिंह बहिनी, जैनब खान बहिनी, शशि श्रीवास्तव बहिनी, आयुष भैया, साधना मिश्रा बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। सफीना बानो बहिनी, कश्यप जी भैया, अनीता बहिनी, नयन चंद भैया, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद।